चाचा प्रणाम। खुश रह। अच्छा। बस बढ़िया, बस बैठे। का हाल चाल बा? ठीक है। और काम धाम सही चलता है? हाँ, अच्छा, सब ठीक चलता है। और घर में सब ठीक ठाक बा? हाँ, अच्छा, सब बढ़िया बा। अब समय हो दुकान पे। हाँ, तो हम तो भाई ये सुनी थे, बहुत तोहार कंप्लेन बाटे, तोहार अब सब शिकायत बा, कहीं किसी काम धाम नहीं खाती, खा के घर में बैठी रहती, गपशप मारती हैं औरतों को लेके। इतना शिकायत हो रहा, मैं ज़्यादा परेशान हूँ। बताओ, मैं क्या करूँ? तब डांटो ना, नहीं खुदा। अब डांटी क्या, हमार फोन उठबे नहीं करती हैं। क्यों रे? अब आज ये शाम में बात करो, तब हम आप फोन नहीं उठाए। देखा, अच्छा, मेहरारू है, मेहरारू केहू ना होती, अगर लगे आए हैं डांटा। अब डांटी तो तुम कंप्लेन करबे। नहीं, जब आप इतना बता, तुम सही बतावत है, हम कंप्लेन काहे करबे? तो ये नाते भाई हमारे बहुत फोन लगा, आज कई महीना हो गया, एक फोन न तू करे न ये करे, हम ये नाते ज़्यादा दुखी है। ये नाते हम ये अपन खाना पीना हमारे लिए खाते ही नहीं, चक्कर से हम केहू से मतलब नहीं रखे चाहे। अच्छा। हाँ। मतलब हम तो कहत कहत बात समझ गए, आपको लगे कंप्लेन पहुंच गई बटे। हाँ, हम ये नाते कहते इन्हें सुधारा, नहीं तो क्यों रे? लेके आ रहा। अब ज्यादा हम शिकायत कर, हमरे कमी निकल गए। तो हम ही कहब का एकदम हमें आप अच्छा पूरा डाटा लेकर समझावा। हाँ। और जरूरत पड़े तो मारो पीटवा, कौन दिक्कत ना हमें। हाँ, तो तब यह शिकायत कर भाई, तुम्हारा और काहे मारत? ई ना, जितनी बतिया आप बताओ, जो सही बतावत है, तो हम काहे शिकायत करब फिर? हम शिकायत ना करबे। तो ठीक बा, हम तो इतना पावर देते हैं, तो हम इनसे पूछब, तब हम बताओ नहीं। आप देखते चल अब आगे से ध्यान रख। तब का खनवा कहाँ ना खाया कर? खनवा का खाए? बर्तन में बिल्कुल सफाई रहबे नहीं करता। हमारे क्यों रे? सफाई पर रखे ध्यान। गंदा फंदा खाना हम देखा, हमारा नाहीं मन भरा, वैसे हम खाना ही चाहता है, देख हमारा तब तो बहुत देखी वाली बात है कई। वो हो ही करे, और का, साफ सफाई तो जरूरी है ना। कल आदमी कोई देखेगा, क्या कहेगा, भाई कैसे बहू रखे हो? तब आप कुछ कह रहा हमसे मत। आप तो, अब तू राय दिया था तब कहबे ना, अब हमारे पावरे नहीं रही, अब हम बता क्यों रे? बोलाई था। अब हमारे सामने आए थोड़ा देर बाद, नहीं कहीं शिकायत कहीं क्या है तो हमें डटवाओ था, ये नाते हम बात कर नहीं का, आप जो ना चलो, बुला, बुलाओ। डाटा को डाटा बना दे। बुलाओ। हम बोलाई? बुलाओ। ठीक बटे। तब से बोलाई हम? बुलावा, तुम्हें तसल्ली करो, बुलावा, नहीं तो हमें कैसे पता चले? नहीं, अच्छा, बुलावत नहीं हम, और बस को आए पावा, हम रही या ना रही। हाँ। डाटा पीटा ना दिक्कत नहीं। बस ठीक बा, हमें इतना पावर मिले तो हमें सही करब हम, अब छोड़ो तो। चलो ठीक है। क्यों रे? ए पूजा। हाँ? हाँ, आओ। किचन में काम करत है। चला, अब कुछ काम बाटे। पता नहीं का बोलावे लगे, जतनी इतना काम बाटे, अब खाना ना बनाए, सोचे एक सेब काट के खाई ले। का बताई, अब सुने के पड़बे करे, का कहत हैं, हमें लागत ई बुढ़ऊ आई हैं ना, आदमियों के हमरे भर देहे हैं। इतना तेज से बोलावत हैं, "पूजा इहाँ आवा, इहाँ आवा।" पता न कौन पहाड़ टूट गवा बाटे इनका सबके। सेवो खाई ले तब जाई का? क्यों रे? भूख लाग गई पेट में। ये बुढ़ऊ हमें लागत ना कुछ चढ़ाई बढ़ाई दिए हैं ना। आज तो हमार खैर तो बा नाई। सबसे झगड़ा कर लेत रहे, आदमी सामने भोली बनी रहत रहे, आज हमार चोरी लागे पकड़ाई जाए। ये बुढ़ऊ चला जाते हैं जल्दी से तब। सेबवा, लेकिन खाई ना, अच्छो नहीं सकने जाई, दे दे खाई भी ना कि जाने खुश हो जाए हमारे ऊपर। क्यों रे? ऐसे नहीं हो जाए। ले जाए तैसे खाई हो ले तब देखी। अरे बाप रे, दो जने बैठा हैं, बिगड़े ना कमो करे हमरे ना आवत। का कहत है, ला सेब खाई ले। बैठा। ये कुल का लगा अम्मा? ऐसे पता नहीं कितना दिन हो गया, अगला सारा गंद पड़ा है, बताओ। जो आदमी खाए को बीमार होए, कोरोना वैसे हाल बा। ये सब चाकू है? क्यों रे? गर्दन कटे है, सेब कटे है? ऐसे नाक कटवा दी ने, बताओ, के खाए बताओ? न सेवा धोवा, न बर्तन चकवे, ये तो सही, देखो कितना धब्बा पड़ा हुआ। जा कहीं खा लेना बटे। हाँ। और जौन आप कहत रहे, सही कहत रहे। हाँ, सही कहत रहे। और हमें भरोसा अब हो गया, तू सही बोला रहे। अब बताओ। अब जब काका हमारे सामने बतिये सही दिखाए, वही हम बोला सही ना। का भा, का भा? ई कुल साफ सफाई भा बाटे, का लगा बाटे ई सब? बताओ, ई तो बाहरी के होत तो नाक कट जाता। अगर हम ई बात तोसे पूछे, कुल गलती करके निकल तू वहाँ फिर। हाँ, ये नाते हम समझाई थे, घर की बात है भैया, सोच समझ के कदम ऐसे उठाया करो कि ताकि दुनिया देखे तो ये ना कहे भाई पतोहिया खराब बा, नाक कटे फिर का फायदा, ये सब अच्छी बात ना है। तू ऐसे ही करबो अब? आज हमरो बेइज्जती करा देबो? क्यों रे? एका सीधा कर ले जाए। अब इनसे तो हमें गुस्सा ये लग रहा है, उल्टा सीधा बोल दे तो शिकायत हमारे को करी, ये नाते इन्हें समझा दे अच्छी तरह, सुधर जाए। जा देखो, कुछ बोले थे ना, खाना में खाना ना मिले। ना मिले तब ये नाते तो कहा थे। हालांकि ये धो लिया से तुम्हारा दिमाग तो खराब हो ही बाटे। आगे से गलती करूँ तो ठीक है। सर्दी आज हमें किया तो आज चोरी पकड़ाएगी। अब ऐसे करो तो ठीक ना हो, पहचान ना पाए। भैया, अब अइसन गलती ना होए, हम जात हई धोए के और एकई चक्कू से काट के बढ़िया से लेके आए। गलती तब होत है, जौन गलती पश्चाताप करा, आगे दोबारा गलती ना हो, तब गलती माफ बा, अगर दोबारा गलती करे, माफ ना हो गलती की। जात है, अब हम गलती ना करब। सही कहा। अब गलती ना करब चाचा, अब हम अच्छे से रहब। अब पता चल जाए। हाँ, अब हम गलती चाचा, गोड़ धरा। हाँ। गलती ना, गोड़ धरा। ठीक है, आगे ध्यान रखो।